हमरे तुम्हरे थाली में जौन मोतिन के यस चमकत चावल, पातर पातर महीन महीन बासमती चावल हम सभे जौन सुगंध ले लेके खावा जात है, वह इन्हीं सब किसानन के दिन रात के मेहनत के नतीजा होत है। नमस्ते, प्रणाम, जय सिया राम। हम हैं आपके दोस्त भानु और आप सभे देख रहे हो आपन मनपसंद अवधी चैनल अवधी बानी। आज अवधी बानी पर आप सबके बीच में हम लेके आए हैं खेती बानी के अंतर्गत विशेष कार्यक्रम। आज हम सभे धान के खेते से हन और धान के खेते में आवा गा हन, देखा जाए कि धान के जौन या लहलहाती हुई फसल आप सभे देखत हो, चारों केती हरियाली हरियाली देखत हो, यका तैयार करे में किसानन का कतना कष्ट झेले के पड़त है, कतनी मेहनत करे के पड़त है, दिन रात एक करे के पड़त है, तब जाए के या देखो हरियर हरियर जौन है धान के या फसल तब जाए के तैयार होत है। ई जौन धान के फसल है, धान के ई जौन पौधा आप सब देख रहे हो है, ये के अपने यात्रा पूर करे मा लगभग 1.5 महीना के समय लाग है। 1.5 महीना मा यह धान अतना अतना भवा है। और मान के चलो अबही कम से कम 2 से 2.5-3 महीना तक का यह धान और समय ले खेत में तैयार होए। हालांकि निर्भर करत है धान के प्रजाति पर, कुछ अगेती प्रजाति होत हैं तो वे जल्दी तैयार हो जात हैं, कुछ देर में तैयार होए वाली प्रजाति होत हैं तो उनका तैयार होए में ज्यादा समय लागत है। और हमरे तो पुराने किसान भाई जानत होइहें कि पहिले तो खेतवा मा कुड़िया बोवा जात रहा, कोदो बोवा जात रहा और बहुत तरह के सावा वावा बोवा जात रहा। तो अब तो उ सब रहे नहीं गवा, अब तो सब ई सब संकर धान है, ई सब दंकल जेका कहत है हाइब्रिड उ धान है। और वही सब जो है कुल मिला के 3 से 4 महीना के समय लियत है तैयार हुए मा। तो इके जौन फसल चक्र होवत है 3 से 4 महीना के होवत है। अबहिन तक का यह धान 1.5 महीना के अपन समय पूरा कर चुका है। और यही के शुरुआत कैसे होवत है, पहले एके बेरन कैसे कीन जात है, आगे की वीडियो में हम आप सबका दिखाउब कि पहिल दिन से धान, पहिल दिन वही के बेरन कौनी मेर कीन जात है। वही के बाद मा जब बेरन तैयार हो जात है तो उमा से निकाल के खेत मा बैठावा जात है और धीरे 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 ऐसन जौन है तैयार होत है। तो हमार यह प्रयास है कि हम अपने जनमानस की भाषा, अवधी भाषा के माध्यम से आप सबन के बीच मा अपने परंपरा से जुड़ी, अपने संस्कृति से जुड़ी बातें लेके आई, जिससे कि अपने देश के साथ साथ परदेश में भी, अंतर्राष्ट्रीय स्तर पर भी हमरे अवधी भाषा, अवधी संस्कृति के पहचान बिल्कुल बढ़े, एके प्रचार प्रसार हुए और साथ साथ हमरे किसान भाइन के नाम हुए और उनके बारे में भी सरकार सोचे और हम सब है आम आदमी किसान के प्रति सम्मान आपन हमेशा बनाए रखें। तो हम लोग आगे की वीडियो देखा जाए कि धान के बेरन कैसे भय है और वही का कैसे तैयार किया गया है। धान के बेरन तैयार करे खातिर सबसे पहले जरूरी होत है कि खेत का अच्छे से जोत लीन जाए, चाहे ट्रैक्टर की सहायता से, चाहे बैलन की सहायता से, जौन सुविधा उपलब्ध हुए वही के सहायता से खेत के अच्छे से जुताई करके खेत का बना लीन जात है। खेत के मिट्टी का भुरभुरी बना दीन जात है, अच्छी बना दीन जात है। अच्छी फसल खातिर अच्छे बीज के चुनाव करब बहुत जरूरी होत है। का है कि जब अच्छा बीज ना डाला जाए खेते मा, तो फसल भी खराब जाए और मन मुताबिक पैदावार ना होए। तो धान के बीज का लेके और वही का 2-3 दिन पहले भिगोए दीन जात है, फुलाए दीन जात है, जिससे कि वह अंकुरित हो जात है। वही मा छोटे छोटे अंकुरण निकल आवत है, छोट छोट आप सब देखत होइयो कि सफेद सफेद बार यस अंकुरण निकलि आवा है। अंकुरित बीज का लेके खेते जावा जात है और हुआँ अब समय आइगा है कि खेत मा कियारी बनावा जाए, वही कियारी मा धान के बेरन डारे के होई। तो जौन यह वीडियो आप देख रहे हो, यह बहुत ही बिरले वीडियो है, यह बहुत ही रेयर वीडियो है। एहमा देखावा जात है कि कौनी मेर दुई आदमी अपने आप का बैल के जगह पर सरावन पर जोते हैं और पीछे से एक आदमी उनका चला रहा है और साथ ही साथ खेत बराबर हुए के बाद मा, मिट्टी बराबर हुए के बाद मा खेत मा धान के बीज के बोवाई कीन जा रहा है। तो कियारी बनाए के वही मा धान के बेरन कइ दिन गा है, धान के बीज बोए दिन गा है। अब समय के इंतजार करे का है और एका जौन है रखावे का है। धीरे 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 समय बीतत है और 10-5 दिन बीतत है तो छोट छोट जौन है धान के पौधा निकरि आवत है, निकरे के शुरू होइ जात है धीरे धीरे। आप लोग अपने स्क्रीन पे देखत होइहो तो वही मा 10 रोज के या बेरन आए देखात है, 10-5 रोज के बेरन आपका देखात है। वही के बाद मा वही का रखाव बहुत जरूरी होत है। जानवरन से उनका दिक्कत होइ सकत है, उनका चर लियत हैं। तो अब तो यह जौन आप देख रहे हो, या पूरी तरह से तैयार है लगावे खातिर। धान लगावे के लिए बिल्कुल तैयार है बेरन। घर के बड़े बुजुर्गन के जिम्मेदारी है धान के बेरन खेत में से निकालना, उखाड़ना, और लड़कन के जिम्मेदारी है वही का एक एक ठो खेते मा गाड़े का। कहूँ कहूँ लगावे के बोला जात है, कहूँ कहूँ रोपाई बोला जात है, कहूँ कहूँ गाड़े का और कहूँ कहूँ बैठौनी बोला जात है। तो यही मेर धान बैठावा जा रहा है। तो कुल मिलाए के धान के बेरन एक महीना नर्सरी मा तैयार होत है लगभग। वही के बाद मा फिर वही का बैठौनी कीन जात है, वही का लगावा जात है, खेत मा गाड़ा जात है और फिर शुरू होत है सिंचाई के, खाद डारे के, यह के सबके खेल। तो समय समय पर किसान भाई अपने अपने जो है कृषि वैज्ञानिकन से पूछ के और खुद से भी अनुभव के हिसाब से भी खाद डारत हैं। तो अब यह जौन फुटेज आप देख रहे हो, ये वीडियो देख रहे हो, ये लगभग एक महीना, 15-20 दिन के ये फुटेज होत है। और भगवान के सहारा कीन जात है कि भगवान पानी बरसो, हैं। किसान भाई आसमान की तिर लखत हैं कि जतना बढ़िया मेघ रहे, जतना बढ़िया पानी बरसे, उतने बढ़िया फसल तैयार होए। और हम लोग यह वीडियो तैयार कर रहे हैं एक विनती के लिए बीच मा कि वीडियो अगर पसंद आ रही हुए तो यह का जौन है सब्सक्राइब जरूर कर लीन जाए चैनल का और लोगन का शेयर भी कर दीन जाए। तो कुल मिलाए के यही मेर या जौन है धान के पड़ाव आगे की ओर बढ़त है और धीरे धीरे जुलाई अगस्त के समय आ जात है और मौसम बिल्कुल सुहावना होइ जात है, बारिश के अच्छा मौसम होइ जात है, खेते में बिल्कुल हरेरी होइ जात है, चारों केती हरेरी हरेरी नजर आवत है। बहुत अच्छा, बहुत ही मनमोहक मौसम होइ जात है। धान के खेत बिल्कुल लहलहात है, हंसत है पाती। वही के पाती देखा जात है तो बिल्कुल किसान के जौन है मन बहुत खुश होइ जात है। बहुत गजब के लुक आवत है। आप वो लोग देखो, वीडियो मा देख रहे होइहो तो बहुत अच्छा लागत है, बड़ा मनभावन दृश्य होत है। आपका बताई, कबो मौका मिले तो किसान के खेते मा जरूर जावा जाए, तो देखा जाए लहलहाती हुई फसल, हवा के जब झोंका आवत है तो पत्ती कैसे झूमत है, कैसे नाचत है। बहुत गजब के जो है वह के प्रदर्शन शब्दन मा तो बयान नहीं कीन जा सकत है। हम कोशिश करा कि या ठू वीडियो तैयार करा जाए तो या वीडियो आपके सामने लावा जा रहा है। और ये हमार जौन आगे देखे जा रहे हो, ये हमार पालतू शेरू आए, पालतू कुत्ता आए और बहुत वफादार, बहुत समझदार। यहू का आपका दिखा देई भाई, हैं, नहीं तो ये कहिहैं हमका नहीं दिखायो, हैं? हाँ। एसी कमरा मा बैठ के किसानन के लिए नीति बनावे वालन खातिर हम तो या कहा चाहित है कि खेती करब आसान नहीं होत है। और खेती मा कौन कौन समस्या आवत है, वही का तब्बे जाना जा सकत है जब खेती के मेड़े कब्बो जाओ। तो हम सब है जौन लोगन से पूछा और जाना और खेत के लोगन से जानकारी मिली, वही के हिसाब से आप सबके बीच मा कुछ जानकारी साझा करा चाहित है। आज यह 1.5 महीना के फसल तैयार भय है, लहलहाती हुई फसल आप सबका दिखात हुए, लेकिन यही का अबहिन तक का बचाए रखना बहुत बड़ी चुनौती है किसानन का। छुट्टा जानवरन से सबसे बड़ी समस्या होत है इनका, नील गाय की सबसे बड़ी समस्या होत है, कहूँ कहूँ हन्नी और बारहसिंघा उनहू सब इका जौन है क्षति पहुँचावत है। तो कुल मिलाइ के जो जानवर होत हैं, उनसे फसलन का बहुत नुकसान होए के संभावना रहत है। वही से बचे खातिर किसान भाई अपने अपने खेतन मा तंबू मेर के अटाना बनावत हैं। वही का हमरे अवध क्षेत्र मा अटाना बोला जात है। और बहुत लोग अपने अपने खेते मा ट्यूबवेल लगाए रहत हैं। तो जैसे आपका दिखाई या जैसे ट्यूबवेल लगी है, तो एके छत पर रात रात भर लेट के और जानवरन का जौन है हटावत हैं और बोल के चिलगोहार मचाए के उनका खेदे के कोशिश करत हैं। दिन रात एक कइ दियत हैं। अतना आसान नहीं होते खेती करब। तनी से खाद ज्यादा होइ गए तो देखो मुरझाए लागत है फसल, तनी से पानी कम पड़ गवा तो खेत झुराए लागत है, तनी से पानी ज्यादा होइ गवा तो खेत पीला पड़े लागत है। बहुत समस्या होत है, कम समस्या नहीं होते किसानन के साथ। तौने पे जब यह 4 महीना बाद अगर कुशल से तैयार हुई जाए और कुशल से घरे पहुंच जाए, तो यह मान के चलो उनके और उनके लड़कन बच्चन के, देशवासिन के बहुत बड़ा भाग्य उदय हुई जात है। वास्तव मा हमरे भारत देश मा किसानन की स्थिति बहुत अच्छी नहीं ना। किसान अब मजबूरी मा खेती करत है। हालांकि ये विषय पे हम वीडियो बाद मा बनाउब और वही का किसान के साथ मा कौन कौन समस्या आवत है वही का आपका बताउब। आज बस हम खाली आप लोगन के बीच मा बतावा चाहित है कि धान के फसल कैसे तैयार होत है और यही का जौन है, इका तैयार करे में कौन कौन समस्या आवत है और इका जौन है कितना दिन लागत है तैयार हुए में, यही पे चर्चा की जा रही है। तो 3 से 4 महीना के समय पूरा लागत है। ढेर सारा पानी एका चाही धान के तैयार हुए में। कहा गवा है हमरे अवधी मा कि धान पान और केला, पानिन के सब रेला। मने अगर पानी ना मिला धान का तो धान के खेती झुराई जाए, खराब जाए। यही मारे धान का पानी बहुत जरूरी है। तौने से गाँव मा तो लाइटो ना आवत टाइम पे, रात मा 10 बजे लाइट आए तो किसान भाई अपन घर द्वार छोड़ के अंधेरे मा बत्ती लेके, कहो अंधेरे मा ऐसे हो बिना बत्तियों के खेत सींचे खातिर आ जात है। तब जाए के इमा से मोतिन के मेर चावल तैयार होत है, धान तैयार होत है और हमरे तुम्हरे थाली मा वह सज के आवत है। बहुत आसान नहीं होत है खेती करब। तो अटाना बनावत है, वही पे अटाना पे जानवर का खदेड़े खातिर रात बिरात वही पे बैठत है, रखावा जात है। और हम यह वीडियो के सीरीज, ये श्रृंखला जारी राखब जब तक कि धान कट के बखारी में न पहुंच जाए। हर 2 महीना पे, 1 महीना पे हम वीडियो सीरीज लेके आउब और आपका धान के पहिल दिन से लेके और आखिरी दिन तक का, कटे तक का और पैरा पीटे तक का, तब तक के पूरी जानकारी अपने अवधी बानी चैनल के माध्यम से दिए के कोशिश करब। आज के लिए इतना ही। बहुत बहुत धन्यवाद। जय अवध, जय अवधी, जय जय सिया राम।